चटाकटाहसं भ्रमभ्रमन्निलिम्पनिर्झरि विलोलविज्वल्लरि विराजमानमूर्तनि थगत् थगत् थग्च ललाट् पट्टपावके किशोरचन्द्रशेखरे ते प्रतिक्षणं मम धरा विलास कृपा धराधरीन्द्रनन्दिनीविलासबन्धुबन्धुरस्पुरतिगन्तसन्तते प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणि निरुक्तदुर्धरापदिचित्तिगम रे मनो विनोदमेतु वस्तु

ललाटचतवरज्वल धनंजय पुलिंग महाकपाल नमन्यलिपनायकसु मयूखलखया विराजमानशेखर मस्तुना कराल भाल थगत थगत् धनंजया थगज्व धनंजयाहुतीकृत प्रचंड प्रकल्पने धराधरीन्द्र नंदिनीकुचक्रचितपत्र रतिर्ममा

कला अखर्वसर्वमङ्गला कलाकदम्बमञ्जरी रसप्रभामाधुरी विजुम्भृणामधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं ध्वजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकम्पची जयत्वदप्रविप्रमप्रमत्पुजङ्गमश्व विनिर्गमत्क्रमस्फुरत्कराल्फलहव्यवधिमित् धीमित् धीमि त्वनृतङ्गतुङ्गमङ्गल ध्वनिक्रमप्रवर्तित प्रचण्डताण्डवशिव

मं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवौ पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततं हरे गुरौ सुभक्तिमाशु यातिनानथा गतिं विमोहनं हि देहिनं सुशङ्करस्य चिन्तनं पूजावसानसमये दशवत्रगीतं यशम्भुपूजनपरं पठति प्रदोषे तस्य स्थिरां रथगजेन्द्रतुरङ्गयुक्तां लक्ष्मीं सदेव सुमुखीं प्रददाति शम्भु ശ്രീരാവണക്കും ശിവവസ്ത്രോത്രം സമ്പൂർണ്ണം